तूत। हाँ, तूत बोलते हैं उसको। का तूत? ये क्या है? बैरी क पेड़ा। लैनाही बैर। बैर खाई है कबो बैर? बैर के अंग्रेजी ना। खट्टा मीठा जो होता है। ग्रीन होता है ना, फिर येलो हो जाता है बाद में। ए, सब नाही जाने, इतना जाने कि पेड़ में फरत है, बस इतना जानी था मैं। और का? इतना अच्छा लग रहा ना इधर, हरा हरा पूरा, पीला पीला। ये सब जान पावा? हाँ, खेत है, घास निकला, तो फूल एक महीना हमका समझाओ, तो का कोचिंग लेके पड़े, हमका ये समझाओ भी नहीं। ये घास, इसमें फूल निकला है, और क्या है? मटर या मटर, छीमी। ये पीला पीला जो है। फूल बहारवा। तो वही तो बोल रहे, फूल निकला इसमें, ग्रीन ग्रीन। हाँ, फूल बहारवा यार। कहाँ हमू जात है, खेत मा हेमू रहत, हमू जात है। मुझे क्या पता किधर खेत है आपका, हमको तो सब खेत ही खेत दिख रहा है इधर। यहाँ को मतलब कैसे लोकेशन है, अच्छा लगा तो सबको? बहुत अच्छा है, पूरा खुला खुला एकदम। हम तो कहत ही यहाँ का कमरा दे दे, यहीं रहा करा सब। इसमें पागल। यहाँ नहीं, घरा कहत ही। भौजी से पूछ ले है। तू यार भौजी से पूछ ले, कहीं के पता ना का भौजी से पूछ ले। रह दे, का दिक्कत है, तू हामी भर ले बस। का हम हामी भर ले बताओ? हाँ यार, भौजी हामी ना भरी है। ये सब इतना बड़ा बड़ा घास हम लोग क्या सिटी में नहीं होता है? ए, घास ना बा माई। फिर क्या है? गेहूं आ, गेहूं। जिससे हम लोग आटा बना के खाते हैं। हाँ। तो इसमें निकलता है? अभी निकला भी तो नहीं इसमें। अरे बाढ़े तो निकले, ठंडी दब के पड़बे ना भने, तबे तक बाढ़ निकल जात बाल है मैं। भैया रे समझावा भाई, नहीं समझे, सड़ुआइन आ गया जी, हमारे काल होइ गया हमारे यहाँ, कुछ समझाओ तो समझी ना पावत। यही ना कहीं परदेस में रहा करा, गाँव में रहा करा। अब गाँव में आई हूँ तो समझाइए आप, दिखाइए आप किस लिए हैं। ओखली जाना तू? नहीं। जौने मसाला कूटा जाता है। हाँ। सिलबट्टा। हम लोग क्या मिक्सर यूज करते हैं मसाला कूटने के लिए? वो सब नहीं, वही यूज करो, बस पलक लगावा, खिल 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 चले लाग। और क्या, तो हम लोग कूटेंगे क्या ऐसे ऐसे किसी को? अच्छा, हम लोग इंसान कूट देते हैं, लेकिन मिक्सर में मसाला पीसते हैं, ओखली में नहीं। अच्छा, अब हमका कूटते, हम कूटा, हम कुटवावे के लखत है, कूटा हमका। नहीं, आप हमारे जीजा जी हैं, चलिए, चलिए, खेत घुमाइए। ओखली में हो गया? चुप रहा यार तू तो। भैया, देखत रह सकते हो। सड़ुआइन मिली है आज। ये व्हाइट व्हाइट फूल निकला है इसमें गेहूं में, देखिए। ए, गेहूं ना, मटर। तो ओकर देख के का जरत ही है। काला होना चाहिए उसको, तो सफेद क्यों हो रहा है वो? मर चुकी है ना। अच्छा। हाँ। मटरी की आई। अच्छा। हाँ, बड़की माई खेता हमरे। ओ, बड़की माई मतलब बड़ी मम्मी ना? हाँ, हाँ। बड़की माई, हम भी कहेंगे बड़की माई, ठीक है? ऐसे बोलेंगे ना। बस इतना ही खेत है आपका? ये हमारे ना, हमारे से ना, अबे तो दूसरे के दिखाई नहीं तो। क्या दीदी, आप भौकाली मार रहे थे क्या? ये हमारा खेत है, ये है, वो है। अरे, बड़की माई खेत आप कह के आए रहन का? हाँ? आप कह के आए रहन, दिखाई हाँ, हाँ। कह रहे हैं कि मेरा खेत पूरा उधर है। उधर नहीं बोले, मेरा खेत इधर है, तू का सुनान है उधर है। नहीं, झूठ बोलते हैं आप तो। इनके किसी बात पे विश्वास ही करना। अच्छा, पता चला तो तू सब शहर में रहत हो ना? पता चला हुआँ सेल्फी मुँह बनाए, ऐसे ले तू सेल्फी। ऐसे नहीं लेते हैं। ऐसे लेते हैं। ऐसे लेते हैं, ऐसे। मुँह ना कैसे टेढ़ा कर तू। टेढ़ा करके हम तो हंस के बना रहे थे। टेढ़ा क्यों करेंगे? ना, ना। चलाओ, चले, तो दिखा ले। गोलगप्पा नहीं मिलता क्या यहाँ पे? अब आगे कहाँ जाबू? गोलगप्पा कहाँ नहीं? इधर गोलगप्पा नहीं मिलता है। अनियरवा गोलगप्पा तोका कहाँ मिले वहीं की? दिन में मिले, बिहान दिन में चलू हमरे साथ। हमारे यहाँ तो रात में गोलगप्पे मिलते हैं। अरे धुम्मा रोडवे में सब मतलब रात में बेचबे ही करते हैं। तो रात में गोलगप्पा मिलता है, ये सब रात में ही खाते हैं, छोड़ा, बस सेल्फी लीन जाए, नहीं तो वहीं घरे खींचो न पाऊ सेल्फी को हम। हाँ, जा खींचे, खड़ा ही है। हटे, हटा। छोटकी हम बहुत है, कह दिया। नहीं, इधर रहो जी, उधर क्यों जाओगी? ए, कहाँ से छुई गया होई? ऐसे नहीं है, सेल्फी ऐसे लिया जाता है। हाँ, इधर खड़ी हुआ। गजब लल्लन टाप आवत या सब, ये हमारा मोबाइल बैटरी धुआं न दे दे। हम लल्लन टाप है तो आएंगे नहीं क्या? रुको, ओसी खेली, तू कहते खेली, स्नैपचैट खोली। ये फिल्टर लगाएंगे क्या स्नैपचैट पे? ये तो अपडेट कहाँ मांगे लगा? और क्या, अपने चेहरे पे विश्वास थोड़ी है अब, फिल्टर के ऊपर विश्वास है। क्या? नहीं, हमको बिना फिल्टर का मैं क्लिक करा लूंगी। अरे ये वाला नहीं, आपको स्नैपचैट से फोटो लेने नहीं आता है क्या? नहीं, आवत रुकी है। रुकिए, हम बता रहे हैं ना आपको। जितना फिल्टर ध्यान देते हैं ना, चेहरा ध्यान देते हैं, वैसे नीक लगते हैं। ये कोई रैकेट या दिया सब ये इधर है, हम बता रहे हैं। हाँ, ये ठीक है, ठीक है, इसमें आप गोरे दिख रहे हैं, देखिए। का गोरा है, लिपस्टिक लागत के, चुप रह तू। इधर है, ठीक है। इतना चेहरो पोछा मार लेना, यहाँ सही आ गया। फोटो यार, ये फोटो। हाँ, यही वाली फिल्टर। आओ देखिए, मैं निकाल बताइए। नहीं आ रहा है। ए, हेमू बाबू तो की। हथवा में हिल जाता है। हाँ, सहूर नहीं है आपको करने का। रुकिए, हम बता रहे हैं कैसे। अरे रुक जाइए, इतना हड़बड़ाते रहते हैं। हाथ कांपत है, देखत ये। चलिए, आपने डरान है जैसे। मैच खेल के आई तो। नहीं, हाथ हिल रहा है। नहीं, नहीं, बटन पता नहीं कहीं ये काम ना करता है कहीं। अच्छा। सही में, चला, बहुत जाम चलता है। मैं खींचूँ। तू वो हेमुर की। मैं खींच रही हूँ ना सबका। तो है कहाँ से आए? वो भी ले लेगी ना ऐसे खुद को। हिला? तो मुंह बना ले यार। हमारे बीच सूरज कॉमेडियन आ चुके हैं। पोज है वो। ये पो थोड़ी है, मुंह बना देख सकते हैं आप लोग। चलते घरे हम। फिर से। चलो। ना तो है ना। नहीं, रुकी रे, हम नहीं, हम क्लिक करेंगे, आपको नहीं आता। चलिए उधर चलिए। ले, तू ही किया वो सब, यानी कि, ठीक है। चलो जी, तुम भी इधर आओ। ए, मुड़ चलिए अब। नहीं, उधर चलो, उधर। बाबा बड़ा मुलायम है इनके तो। सब लोग इसमें देखेगा, ठीक है? ये तो कल खत्म। का भा? किसको देख रहे हैं आप? हेमे लखत रहे हैं। किसको देख रहे हैं? अरे, अरे, इन्हीं में लखत रहे हैं सब नहीं। हमका ना घुमा दो। चला तेरे घरे, नहीं तो दीदी हल्ला कहते हैं, दीदी से दिखाते चल के ये फोटो हम। कुछ ना कहीं सब लॉक लगा दे, पासवर्ड लगा दे की। चलिए, गोलगप्पा तो खिलाएंगे नहीं, पता नहीं कैसे जीजा है आप। चला जाए, घुमा जाए। दीजिए। गोलगप्पा आज खा रहे तो कल चल के खिलाएंगे ये। ना है, हमारे चला गेहूं का आटा की रोटी बनाए। गौना वाले हमारे कहा थे कि हमारा गोलगप्पा इस मुंह है। सॉरी। नहीं खा मतलब। अच्छा, मतलब गोलगप्पा जैसा मुंह है। हाँ। वाह। नहीं, सही में। हमको तो मोमोज लग रहा है, हमको तो मोमोज लग रहा है देखने में, मोमोज। अरे ले, वही खाई ले। नहीं, मोमोज नहीं खाती ना मैं। चला, चली घरे। नहीं भाई, हाँ, हल्ला कीन सब अनियार होती है, सब देखिए गाँव में का कहिए, चला। का कहिए का गाँव वाले? अपने साले को घुमाए हैं गाँव। घरे घुमावा जा, से मारना है। मुझे क्या पता। भैया देखेन ब्लॉग शूट होइ गया है, अबे ताईं ब्लॉग बनत रहन है। और अब चलते सबको घरे, रात होइ गया, संझा। तो भाई ये बनारस से आ रहे हैं, आए यहाँ बहुत दूर से चल के। तो अब वैसे तो ज़्यादातर वीडियो में देखे के मिली हैं, एबिन एक नई भर्ती है, इनके सब वैकेंसी खाली रहनी। तो फिर भैया ब्लॉग के एंड करते ही, अब आप सब देखे होइए ब्लॉग, अच्छा लागे तो लाइक करें, शेयर करें, कमेंट करें, चैनल को सब्सक्राइब करें। धन्यवाद।